नमस्कार भैया हरो, और हमरी वारी से ढेर सारा आशीर्वाद आप सबका। आप सब हमेशा स्वस्थ रहें, मस्त रहें, और ऐसे ही बनवारी काका के कॉमेडी देख देख के भैया आप हमेशा हंसत मुस्कियात रहें। आप सबके सपोर्ट और प्यार दुलार के लिए भैया आप सबके बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही भैया सपोर्ट बनाए रखा। आज भैया चलते ही यहीं सुखी ललवा के कथा बाँचे हो। यार निकरे में थोड़ी लेट होइ गए, लेकिन कौनो बात नहीं यार, कौनो दूर नहीं जाए का, यहीं बगली में है। ली भाई, नहीं तो लेट होइ जाए हो। हट, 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 bill, bill, bill. हट, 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 हट। हट, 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 bill, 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 bill. अरे काटिस, काटिस, बैठ। हट, हट, बिल। दा तेरी राह काट दीसी बिलरिया, का बताई लगाइसी पनौती। एका मन कहत बा ही छता से गांजे लागी पटपटा के अब्बे सुधर जाए बिलरियो। ज्यादा मिमिया ना, नहीं तो अब्बे मारब ना, सुधर जाबू। दा तोरी बिलारी के पूछी में। देखत है यार, नीक सुख घरे से निकला रहन, मूड फ्रेश कई के। सोचे रहन 2 साल बाद चलत है कथा बाँचे, सब नीके सूखे होई जाए। लेकिन ई बिलरिया अजनी कहाँ से टपक परी, अब काट देस हमार रास्ता, होइगा सब चौपट, लगाए दिहिस पनौती ई बिलरिया। कहा थई ज्यादा मिमिया ना, ना है तो है पुछिया उठाए पटकब ना, बिथराई जाबू। पूरा मूड बिगाड़ दिहिस बिलारी। बनवारी, मैं तुम्हारी मौसी, पिछले जन्म में मैं तुम्हारी मौसी थी। कहा थई बिलरिया भागिन जाई हियस, नहीं मारब एक छाता अब्बे उल्टी जाबू। ये देखा हमार मौसी और नानी बने चली है। भागे, bill, bill, bill. अब पनौती तो लगाए देसी बिलरिया रह काट के, लेकिन यार का बताई, इतना दिन बाद भाई कथा का है, दान दक्षिणा के यार सवाल है। अब चल थई यार, जवन होए देखा जाए। लेकिन भैया वीडियो में आगे बढ़े से पहले भैया सब जन वीडियो को लाइक कर दिया जा। राजू लाइक वाइक करके हमार हौसला बढ़ावा यार, तोरे सब लाइक कर दिया भैया और शेयर कर दिया वीडियो का। बहुत जने यहाँ भैया जे चैनल अभी नहीं सब्सक्राइब किया, खाली वीडियो देख के मजा ले लिया था। हम अपने पत्र में देखेन भैया, सबका कुंडली मालूम चल गए। तो भैया जे अभी चैनल ना सब्सक्राइब किया हुआ, वीडियो नीचे देख लिया भैया, एक ठे लाल लाल बटन होए, वो बटन का दबाए भैया करिया कर दिया जा। ओकरे बाद में भैया ऊपर वाली घंटी दबाए दिया जाए। और जो भैया पहले से सब्सक्राइब किए हो चैनल, तो एक दार घंटिया चेक कर लिया, घंटिया जरूर दबाओ यार। भैया हमें दक्षिणा में कुछ चाहिए नहीं, बस आप सबका सपोर्ट चाहिए, वो है दक्षिणा मान के दे दिया भैया। हाँ तो देख लिया भैया, नीचे फटसनी ललकी बटन दबाए भैया चैनल सब्सक्राइब कर लिया। ऐसे मजेदार वीडियो भैया हम लावा करब। चला भैया फिर आप वीडियो आगे देखा हो। अबे सुखी ललवा, कथवा तो तई सुने कहत रहे, तई तो सारे अपने अम्मा बाबू को बैठाए है। अरे बनवारी भैया, हमारे बाबू हो यही लॉकडाउन की वजह से कथवा वथवा नहीं सुन पाए हो, तो यही कहिन कि हम ही सुन ली। हम कहें चला ठीक है, फिर हम और कब्बो सुन लेब। सुना सारे, चाहे तू सुना चाहे तोहार बाप सुना, हमें तो खाली दान दक्षिणा से मतलब बा बस। कहो भैया, सारे इन्हें पूरे खानदनवा सारे पाप कह के बैठा है। चल ठीक है सुखी ललवा, लेकिन तहूँ जल्दी कथा सुन लिहिस, पर समय जौन है सही नहीं चलता है। तोरे कुंडली में दोष है, तोरे ऊपर राहु केतु के जान ले साया है। तना जल्दी हुए सारे कथा तहूँ सुन लिहिस। और दान दक्षिणा सारे कंजूसी करया ना, नहीं सारे होई जाबा भिखारी। जितना सारे बचा है वो सब सारे कंगाल होई जाबा। इतना दान दक्षिणा मांगब सारे उम्मन का चूप होना की है, सीधे सीधे दे दिया। अरे बनवारी भैया यार, दान दक्षिणा के तू टेंशन ना लिया, तोहरी ताईं स्पेशल व्यवस्था के है। तो कथवा शुरू करा बस। चल ठीक है सारे, लेकिन बाद में सारे मुकरिस ना अपने बातिस। हाँ तो एक बार बोल दो सत्यनारायण भगवान की जय। जय। ओम अंतर मंतर कोदई क जंतर नेउरा पाद छू। चलो कथा शुरू करी, ध्यान से सुनत जा जजमान। ये बात उस समय की है जब कोरोना का कहर पूरी दुनिया पर था और पूरे देश में, पूरी दुनिया में, अपने भारत देश में भी लॉकडाउन लगा था। अरे यार बनवारी, ई कवन कथा है हो यार? पहले तो कथा में कलावती वलावती वाली कहानी कहत रहा, ई कवन कथा है? सारे पंडित तय हो कि हम होई, हैं? सारे ई लॉकडाउन वाली कथा है। अरे यार बनवारी, चला ठीक है, कहा जौन कहा थोड़ा। एक गांव में कलावती नाम का एक कन्या रहती थी और वो हमेशा कोरोना भगवान की पूजा करती थी। और जब अपने इंडिया में कोरोना वायरस ने आक्रमण किया, फिर उस कलावती के भतार को भी कोरोना हो गया। फिर कलावती बहुत चिंतित हुई और वो जाके कोरोना भगवान के पैरों में गिर पड़ी। और उसके बाद कलावती ने 14 दिन तक लगातार क्वारंटीन रहकर सैनिटाइजर, हैंड वॉश, सोयाबीन, साबुन, लाइफबॉय, लक्स, पूरी व्यवस्था के साथ कोरोना भगवान की घोर तपस्या की। कलावती के घोर तपस्या से प्रसन्न होकर कोरोना भगवान ने उसे दर्शन दे दिए। दर्शन देते ही कोरोना ने पूछा, "बोल कलावतिया, तहिका कवन वर चाही?" कलावतिया तुरंते उठ के खड़ी हुई और देखिस कि ई तो कोरोनवा आए। और कलावतिया रही बहुत दिमागी मेहरारू, उ कौनो वरदान के लालच नाय किहिस। उठतै तुरंतै सैनिटाइजर कै बोतल कोरोना पे फेंक दिहिस। सैनिटाइजर पड़तै कोरोनवा सार भसर भसर कई के भस्म होई गवा। कलावतिया का ई नेक काम देखते भरे में स्वयं भगवान श्री सत्यनारायण भगवान वहीं प्रगट होई गए। भगवान तुरंत शक्ति दिहिन और कलावतिया के मनसेधू तुरंत जिंदा होई गा। कलावतियो खुश भए, ओके मनसेधुओ खुश भा। ई सब देख के कलावतिया ओके मनसेधु दुइनो भगवान का प्रणाम किहिन और उनके शुक्रिया अदा किहिन। ओकरे बाद भगवान सत्यनारायण कहिन, कलावतिया और कलावतवा, तोहरे सब का तो आज हम बचाए लिहन, लेकिन फिर कब्बो तोहरे सब अगर फंसी जाबा तो हम काव करब? हम बार बार, हमें इतना टाइम ना आया है कि हम आए बचाउब तोहरे सबका। इसलिए तोहरे सब 5 मिनट की ताई आँखें बंद करा, हम तोहरे सबका एक उपाय बतावत ही। भगवान के आदेश के अनुसार कलावतिया और कलावतवा ने आँख बंद कर लिया। दुइनो मिला जैसे आँख बंदिन, भगवान निखारिन कोरोना वैक्सीन के सुई और दुइनो का लगाए दिहिन। सुई चुकते भगवान वहाँ से गायब होइ गए। और वहीं एक ठी चिट्ठी छोड़ गए कि कलावती और कलावता, तोहरे सब जाए के पूरे दुनिया मा ई समझावा आदमीन का कि कोरोना वैक्सीन सब लगवावें, कौनो संकोच ना करें। ये वायरस से बचे का यही एक उपाय है। बस ई कथा यहीं तक समाप्त होती है और सब जने भैया वैक्सीन लगवाए लिहा। ला रे सुखी ललवा, अब हमार सारे दान दक्षिणा लाओ और सीधा पानी बांध पूरा। फल फूल ले गठरी में बांध देस। दक्षिणा रुका, बनवारी लावत है दक्षिणा हो। ई लिया बनवारी, इहे एक ठी कुकुर भाई हमरे घर मा बची है, और भाई कुछु नाय रहि गा बा एह लॉकडाउन मा। यही कुकुरिया के भाई बनवारी दक्षिणा समझ के लइ लिया। धत सारे, धत, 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 भगा, भगा सारे, बे काट न ली हमें। अरे सारे, दक्षिणा में कुकुर बिलार के दिए सारे, भाग, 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 भाग सारे, भगा हियाँ से का। अरे बनवारी, बहुत नीक कुकुर बा हो। अरे चैहा भरे के ताई तो दुधवा देइन देई। हाँ थई सुखी ललवा, हटाओ सारे का हमरे आगे से, हटा, हटा, हटाओ सारे। अरे हटाओ सारे, हटाओ सारे, भूखत बिया। अरे सारे काटी न ली, भगा सारे।